अरे माई, बहुत पिरात है दादा गोड़वा। हे, मुँह मजवा खाइ लियो। मने लड़िका हमार इतने मेहनत से लइके आया है, ठंडा जाए कि नाहीं? हम नाई खाए पाइब। और खाओ चाहे मरे जाओ, नरक होइगा है तोहरे नाते। के कहे रहा तुहा कि सीढ़ी धोओ? सीढ़ी धोए के तो कहीं पर से चले लागियो। झुराई जा तब चलतियो। अब चली हम तुहा बना खवाई कि तोहर बिटिया समारी? तब काहे नाई दादा देउरु क बियाह कइ दियत हिउ, दुई जनी होइ जाई। अरे माई हो। झट से उठ के खाइ लो, हम किचन में दूध गरमाई था। जाई देखी नहीं बही बही जाई। नरक करे हू हमार और कुछ नहीं। मने बताओ दादा, हमार गोड़ टूटा बाय, और यन्हे खाब पियब सूझत है, खवावा यही मुहाथी। अबे जे तो गाँव गढ़ी के मेहरारू आई जा, तवन के मुँह पर जौन मीठ मीठ बोलिहैं हमसे, जाने परी केतना मुहाथी। अवड़वा देखो। अरे दादा हो, अरे दादा रे, आज तो ललका भौजी, दखिनहा भौजी औजी का याद आवत है। कैसे जब हमार बिटियावा हुए वाली रही तो उनके लोग कहे रही गाना गाओ तो दरदवा खतम होई जाई। हे कि तो उहे गनवा गाई, हे कि तो उहे दरदवा मिटावे वाला गनवा गाई तो अब कुल पीरा उरा कानी कहाँ जाई गोड़े के। अरे दादा, ऊ कवन गाना चला है हो, दर्द मिटावे वाला गाना? अरे ये हमार बहिनी, पतोहिया गोड़वा कैसे टूटि ग हो? अब हो पल्लर के माई, कहो हाल चाल। अरे बहिनी, हमार हाल चाल ठीक है, पतोहिया गोड़वा कैसे टूटि ग हो? चाची नमस्ते। अरे सुखी रहा हो पतोहा। अरे नाई जानी पल्लर क माई, धोवत रही आज अंगना, अब अंगनवा धोत धोत कहीं ये मम्मी सीढ़ियो धोई दी, तो हम कहन रहे जो सीढ़ी उढ़ी ना धो, और जबरदस्ती इनका जियरा नाई माना। अब ये सीढ़ी धोई और धोए के बाद वही छोटकी बिटियावा का एक बगार कपड़ा उपड़ा सफाई रही, वो लइके गई बहिनी छतों पे फैलावे। बस सरकी दादा, सरक के बल्टिया हो गिरा, अपना गिरी, हड्डिया क्रैक होई गए। ई का करे दुलहिन, एतना कुल कपड़ा लपेटे हिउ गटैया उटैया लगा, गर्मी नाई लागत है? हटाई दी कपड़वा दुलहिन। अरे पल्लर का अम्मा, कहन कि इतना कपड़ा ना लपेटे रहो तो कहीं कि नाई मम्मी, हमरे कब्बो कब्बो जान परत है ठंडी लाग जात है। अरे ऐसन होई जात है कब्बो कब्बो। अरे हमरे एक रोजिया बिच्छी छेदे रहाली तो कब्बो ठंडी लागे कब्बो गर्मी। बैठो चाची। अरे दुलहिन बैठा भरे का एक बुन्न मौका नाई है, थोरे का दही का जुअरा ना रहन तोहरे किहाँ मांगे। ओके देखन दुलहिन का हौवा होई गए दादा, गोड़वे टूटी गए। हे दुलहिन जाई थोरे का दुधवा लइया, हरदी छोड़ के पी लियो। हाँ, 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 हरदी हवा दुधवा फायदा करी। अरे गौवा वाली चाची, नाई जानत हियो, एक ठो गाना रहा, जब हमरे बिटियावा हुए वाली रही तो हमरे बहुत तेज जब दर्द शुरू भय तो हमरे गौवा के ललका भौजी, दखिनहा भौजी, बड़की भौजी, उनके जेठानी सभे कहीं उहे गनवा गाओ तो दर्दवा कम होई जाई। ए, उहे जब दरदवा तोहरे शुरू भय होई दुलहिन, तो एह नाते उनके लोग कहे होइहैं कि गाना बजाना गाओ कि जौने दरदवा पे दिमकवा ना जाए। अरे माई, बहुत पिरात दादा, रही रही टपकत गोड़वा। अरे दादा, का करी? ये जाने थी पल्लर का माई, वह सुन्न के सुई लगाए रहे, ओकरे बाद अब दवाई वाई दिहे रहे, खाए रही, तो जसस दवाइया का असरवा मिटत, तसस गोड़वा पिराई नहीं। हाँ, हाँ, वह तो। हऊ देखो मुमुजो नाई खायू। अरे खाई लेक चाही, एक ठो छोट लड़िका है तोहरे, दूध उध तोहर पियत है। से खा पियब छोड़ दियबू तो दूध कहाँ से उतरी? गिलास दूध लाई पी लिया, अब आराम होइ जाई। दुलहिन, हाँ दुलहिन, थोड़े दूध उध पी लियो, आराम होइ जाई। अरे दादा, कानी काहे दर्द वरद जब होत है या कहूँ चोट सोट लाग जात है तो नाई खाए पिए के मन कहत कुछ हमार। अरे माई रे, दादा बहुत पिरात, अरे बपाई। दुलहिन अइसन करो, उहे जौन तोहरे गौवा के मेहररुए बताए रही कि गनवा गाओ तो दरदवा नाई पता चली, उहे गनवा गाओ तो दरदवा दिमकवा नाई जाई तहार। उहे तो हमहू सोचित है चाची, कब्बह से हमरे दिमाग के मुँह गूंजत है। अरे दादा रे, हे मोली मोली रे, ये मोली, ये मोली, मोरे गोड़वा के पिरवा से काऊ बोली। हे चाची, बहुत ई गोड़वा पिरात बाय, हमरे नाही कुछ सूझत आज बाय। हे चाची, चाची रे, हे चाची, हे चाची, अरे गोड़वा के पिरवा से, हे चाची। कैसे ही बेइज्जती कराए डारती बा मेहरारू। आए कुछ कहियो है? नाहीं दादा, इहे कहित बाटी ठिकाई जा, गनवे गाय दर्दवा कम होई जाए। ए हमरे गौवा के भौजी याद आवे, हम एक से एक गुण बतावे। हे बड़की भौजी ललकी दखनहिया, चौर मुसुकन भौजी अइबू कहिया। हाँ, कोइला तन्नो बोलाओ सबका। कुछ कहियो है? नाही है, कहित बाटी मिट जात बेचारी का। गाओ दुलहिन गाओ। अरे तुहे दहिया जोरनवा दई दी। हाँ, हाँ, लई आओ, लई आओ। गाओ दुलहिन गाओ। हे चाची, आपन हम दुखवा केसे काही, मोर बुढ़िया मीठ बोलनी चापलूस ही। हे गिरगिटान जैसन रूप अपन बदला, बड़े दूर के चली ही ससुइया। हे मोली मोली रे मोली मोली, अरे गोड़वा के पिरवा से काऊ बोली। गाओ दुलहिन, गाओ, गाओ। ई मोमोजवा जो खाई लेबै चाची, ताना बदिया में सुने के परी चाची। हे रे चाची रे, हे चाची, हे चाची, ससुररिया में बड़ा तकलीफ चाची। हाँ, गाओ दुलहिन, गाओ, गाओ। हे पल्लर क माई, अरे वही तोहर बिटियवा आ रही, वही जोरनवा दइ दिहन हो। हाँ, ठीक किहू, दइ दिहू बिटियवा। गाओ दुलहिन, गाओ, गाओ। अरे जा हो, तोहरे केउ नात माता है, तोहर बिटियवा कहिसी कि अम्मा का जल्दी से भेज दियो, जोरनवा हम्मे दइ दियो के तोहरे आ है। हे दादा, तो जाई हम। अच्छा दुलहिन, चली थ, बाद में आइब। अरे जाओ चाची, जाओ चाची, जाओ चाची, बाद मा फिर आयो हमार चाची। हाँ, हाँ, आइब, आइबे दुलहिन। बुढ़िया बड़ी डाइन बा, सोचे रहन गाना के बहाना पूरा बात जान जाई इनके घर के। कहो, तू बड़ी गवैया होई गई हो, मने वो गाना के बहाना तोहार कुल बात लियत रही। ऐसे चाहे जो गाँव गढ़ी का जाओ, कहियो गाओ तो तू गावे लगबू। मेहरारू बहुत चापलूस और होशियार होती, समझियो। अरे मम्मी, हम ऐसन कुछ नाई गायन है। आप दुधवा उबाले चली गए रहियो, ओकरे बाद में गई हमन के दहिया के जोरनवा दियवे, तो खाली इहे गाय गाय कहन है कि चाची बैठो, का हाल चाल तहार है, इहे कुल गनवा में गायन है और कुछ नाई बतायन है। अच्छा तब ठीक है, हम तो सोची तू घर का कुल बात बतावत हो गनवा में। नाही मम्मी, कौनो बात नाई बतावत रहन। हाँ, बड़ी चापलूस मेहरारू बा, सबके घर का बात लइ लेती है, पेट में बात पचत नाई, एक थरिया खाइ लेती और खाना पची जात है, बात नाई पचत, बड़ी चुंगलही बा। नहीं देखी है कस कहती, "और गाओ दुलहिन, और गाओ दुलहिन, और गाओ दुलहिन।" और तू बउरही बनी गावत जात ही। अरे तो ऐसन कुछ नाई गायन है। आ दादा, हमार गोड़ पिरात बा, ना रखा हमार है, नाई तो। सोचे रहन कि भर पेट गनवा अब गाई ली तो दर्दवा मिटी जात। एक से एक चीज सुनो, दर्द मिटे वाला गाना चलाई ही। अरे तो कहियो आपो का हाथ गोड़ टूटी तो देखेव गाई के, वहाँ तक दिमकवा पहुँचबे नाई करत। जब गनवा गाई तो दर्द वरद कुछो नाई हुअत। अरे दादा रे, हाँ, फिर टपके लाग रे बपई। अरे दादा। न जनी कान कहाँ से तू पतोह लिखी रहू हमरे नसीब मा। सरापत ही के कहियो तोहरो टूटी तो गायो तो देखो दर्दवा मिट जात है। तू सरापत ही कहो। हम जाई थे सूते, चाहे खाओ, चाहे पियो, चाहे मरो। अरे बाप, इतनी कलाकारी औरत ही, मने गौवा के जब चाची आ रही तो देखो कितना मीठ मीठा हमसे बोलत रही। अरे हमारे अम्मा तहार बहुत हुआस होत है, का करी दादा। आज अम्मा लगे होइत तब अब कान केतना सेवा कर डारती दौरी दौरी। ससुरारी में किया पुछत्तर है। ए ऊपर वाले ठीक करो जल्दी से, हम दम्मा दम्मा कुल काम करे लागी, नाई तो हमार बूढ़ा हमें जिए नाई दीहैं। अरे माई, बहुत पिरात रे दादा। देखत ह सब जने तौने कहा लो कि बर्थडे का बधाई दियो। अरे जब बर्थडे का बधाई देवे लागी थे तो बधाई नाई देवे देती हमें रही। ये मनई में नाई रहती। ए दर्द गोड़वा के कम होई जाते, जो तै मोरे साथ हो जाते। ए दर्द गोड़वा के कम होई जाते, तै दर्द जो मोरे साथ हो जाते। केतना हँसी आलम होई जाते, जो दर्द मोरे तै साथ होई जाते। ए गोड़वा हमार बहुत पिरात, बहुत पिरात गोड़, ई गोड़वा आज ठीक होई जाते। हरे दर्द हमार तै समझ जाते, ए दर्द दिलों के कम होई जाते, जो दर्द तोय हमरे साथ होई जाते। अरे नास भई, तू पतोह हो कि के हुआ हो? अरे नट्टी चीरत हो, वैसे तोहार इतना करी करी आवाज है बांस है यस। टोला मोहल्ला मनई काव कहिहैं? दादा सुख भर गायो बजायो नाई पाई थे कि आपन दुख लिहे परी रही। भगवान ऐसन पतोह केहू के ना दिए। रखो होइगा हमार। अरे, ई तो कहो अकेले नाई है, एक ठो देवरनियो भी आई। ना मनहु अघाई गई तो कहो का? बताओ, मने दर्द भरा गनवो नाई गावे देत ही। ए दर्द सहेंगे, कुछ न कहेंगे, चुप ही रहेंगे हम। डर से हम तोहरे बूढ़ा, डर से हम तोहरे बूढ़ा। गावे नाई देती। ए टूटने वाला गोड़ बहुत है पिरात, दूर से भौजी। भौजी लोग के आवे बहुत याद। बुढ़िया का बोले दियो, बोले जो ई आज, दूर से भौजी लोग के आवे बहुत याद। टूटने वाला गोड़ बहुत है ई पिरात, दूर से भौजी लोग के आवे बहुत याद, टूटने वाला गोड़।